जवन लड़की हम बतावत हई बुआ, एकदम बहुतै अच्छा रिश्ता बा तोहरे बड़के बेटवा क ताईं। बहुत सुंदर, बहुतै सुशील, बहुतै संस्कारी लड़की बा। अइसन लड़की हमका चाहबे करी भैया कि जौने आवे तो हमार घर दुआर संभाल लिहे। अरे बुआ, कहत तो हई, एतना करतबी बिटिया बा, एतना करतबी बा कि अउते भर में तोहार खेती बारी, घर दुआर कुल अकेले संभाल ले। तोहरे सबका खेते बारी जाए के जरूरत ही ना पड़ी। घरे से लइके बहिरे ले सारा काम उ करइ जानत है। तो भैया, इहे रिश्ता ठीक बा हमरे बेटवा की ताईं। आ दान दहेज तो एतना मिले बुआ कि वतनी तोहरे घर में जगह नाई ना, सर सामान से एकदम घर भरी जाए। 5 लाख खाली कैश देइहैं, ओकरे बाद सीकड़, अंगूठी, घड़ी, एका कुल तो दियबे करिहैं, आ एक ठो बुलेट गाड़ियो देइहैं। आ बाकी येड बेड, अलमारी, सोफा, ई सब तो दियबे करिहैं, एकर कौनो गिनती नाई ना। देखा भैया, लेन देन से हमें ज्यादा मतलब नाई ना, काहे से भगवान हमका सब कुछ देहे हैं, हमरे घर में सब कुछ बाय, और घर दुआर कुल बना बाटे, खाली लड़की संस्कारी मिले बस। अरे बुआ, लड़की में संस्कार तो एकदम कोटि कोटि के भरा बा, वकाई तू टेंशन बिल्कुल ना लिया। तब फिर ठीक बा भैया, जब लड़किया सुंदर बा, सुशील बा, संस्कारी बा और पुरहरे दानो दहेज मिलत बा, त जान लिया हमरी तरफ से रिश्ता फाइनल। कहो बुआ, फुफ्फा तो एक्को दाईं कुछ बोलता ही ना आया है। का कहत हा फुफ्फा, तुहूँ के रिश्ता मंजूर बा? सब कुछ तो ठीक बाटे, लेकिन ई बतावा लड़कियवा पढ़े केतना बा? अरे फुफ्फा, इहे तो एक्कै कमी बाटे कि लड़कियवा पढ़े ना आई ना, तबे ना एतना दान दहेज दियत हैं, 5 लाख कैश, सीकड़, अंगूठी, बुलेट गाड़ी कुल। अगर लड़कियवा पढ़ी लिखी होत तो एतना दान दहेज थोड़ो देते। तब ई रिश्ता हमका नाय मंजूर बा। अरे झिनकू बप्पा, ई का कहत हा? एतना दान दहेज मिलत बा, लड़की सुशील बा, संस्कारी बा, करतबी बा, घर दुआर संभारे वाली बा, तब पढ़ाई लिखाई से का तुहे मतलब बा? हाँ मोटका, तू का चाहती हा कि जैसे तू अनपढ़ गंवार मिल गई अंगूठा छाप, जिंदगी भर हम झेलन, वैसे हमार बेटउवो झेलन? हमार बाप त अनपढ़ मेहरारू से हमार बियाह कई दिहिन, जिंदगी भर हम भोगेन। अब हम नाय चाहित कि हमार बेटवा उहे चीज भोगें। पहिले जब हम परदेस जात रहेन, हुआं से चिट्ठी लिख के भेजी, त तोहार जवाब एक हफ्ता बाद मिलत रहा हमका। गांव भर में सबका हेरती रहू, चिट्ठी पढ़वावती रहू, तब फिर जाके चिट्ठी लिखवावती रहू, तब जाके पठावती रहू। कम दिक्कत उठाए है हम? बैंक लइके जाई थी तुहका, सबका मेहरारू साइन करिहैं, आ तू खड़ी होइके अंगूठा लगावत हू। केतना बेइज्जती हमार हुआ था मोटका। अनपढ़ भले है झिनकू बापा, लेकिन जब से आए है तोहार घर सिरजे सिवाय बिगाड़े ना आए है, जाने? पढ़ी ना आए है, लेकिन कढ़ी जरूर है। हाँ बुआ, सही कहत है। जब से तोहार गोड़ पारा बा यही घर में, तब से देखा मड़ई से महल होई गवा। केतना सिरजियो, केतना बनायु। अरे तो हम कमाई के लइके आवत रहन, तब मोटका सिरज के बनाई लिहिन। अब हम कमाते ना होई तो कहाँ से सिरज बनाई लियतिन? हे भैया, ये मनिहैं ना। देखा कौनो पढ़ी लिखी लड़की हुए तो पढ़ी लिखी हेर दिया। तब बुआ एकर टेंशन काहे लिया तू? हमरे लगे तो एकदम लड़किन का लाइन लागी बाटे। जब यह कमाए हम करी थी, एक लड़की और बा बुआ, वह बहुत सुंदर बा, सुशील बाटे और पढ़ी लिखी बा, लेकिन यह बा कि दान दहेज ज्यादा ना मिले। तो का भवा भैया, दान दहेज का हमें जरूरत नाई ना, भगवान अतना हमें खुद ही देहे हैं, हमार दोनों बेटवा कमाता है, हमें दान दहेज लिए इनका नाई ना। तो ठीक बा बुआ, यह रिश्ता हम फाइनल कराई दिया था। अब जई तारीख का दिन बार धरा जाए, आए के हम तुम्हें बताई दिया भाई। हाँ भैया, लड़की के पिताजी से बात कई लिहा, और जइहा के दिन बार धरिहा, वही हमें बताई दिहा। हमहू जा पंडित जी से बिचरुआई लिया, अपन गन्ना वन्ना बैठवाई लिया, फिर जइहा बाराती लावे के होए, अपन बताई दइहे, वही दिन बारात लेके चला जाब। अच्छा तो ठीक बा बुआ, अब हम चलत हई, जस होए तस बताउब। प्रणाम। खुश रहा भैया, जिया नीके रहा, आयुष्मान भवा। अच्छा हे झिनकू बप्पा, का मुँहा बनाए हया? अब तो तोहरे मन का पतोहिया आवत ही बा ना, तब का अखिया काढ़ के लखत हया हमका? अरे हम अनपढ़ ही रहन, अंगूठा छाप ही रहन, हमरी जाति तोहार बेइज्जती हुअती रही चारी ओरी, लेकिन अब तक पढ़ी लिखी पतोहिया पावत हया, अब का मुँह लटकाए हया? कहाँ मुँह लटकाए है मोटका? हमार मुँह जब भगवान वैसे बनाए हैं तो का करी? अच्छा हे झिनकू बापा, अगुआ जस होए तस बतइहैं। अब बिहान लड़िकन का लइके चल के लड़की देख आवा जाए, लड़िकन का देखाई दिया जाए, लड़िकन के पसंद होए तब बियाह करा जाए, ना बिहान कहीं ना होए कि माई दादा अपने मन कई कई दी। तब हमा का बाबे अगुआ से बताई दिया, फोनवा कई के कह दिया कि लड़की लड़का का देखवारी कराई दिया, बाद में ई ना होए कि माई दादा अपने मन कई कई दिहिन। हाँ, उहै कहत हई। जब हम जानत हई कि जौने लड़की का अपने से पसंद कइ लियब, हमार लड़िका इनकार ना करिहैं। वो हमक हमार बेटवा ना है, जाने? हमक संस्कार हम ना सिखाए है। त मलकिन, अगर लड़कियवा पसंद आई जाए त कहिया ले बियाहवा करबू? बरतिया वरतिया जब जाए तब देखा जाए झिनकू बप्पा, पहिले अगुआ के फोनवा त आवे दिया। बहिनी, अब हमरे बेटवा के बियाह होइ जाए, हमरो पतोह आए, हमहू बहिनी चूल्हा चौका से पाई जाब छुट्टी। अरे दीदी, का बा, आज बहुत खुश नजर आवती है। अरे छोटका, खुश काहे न होई बहिनी, हमरे बड़का बेटवा के बियाहवा फिक्स होइ गवा। अच्छा, तब बाई तब जीजी, त कहिया परा बा बियाहवा जीजी? बस दा छोटका, अगले हफ्तवा त बा बियाहवा हमरे बेटवा के। अरे बड़की जीजी, बड़ी उतैली। ए छोटका, बरतिया तुहूँ के चले के बाटे, तैयारी कइ लिहू, नाहीं कहा कि हमका बतउबे नाहीं किहिन जीजी। हाँ जीजी, सही कहत हऊ, अकिलौती चाची है, बरतिया त चलबई करब जीजी। अब आज जाई बजारे, आ साड़ी वाड़ी खरीद ली, ब्लाउज उलाउज दे दी सीव उठाए। अरे झिनकू भैया आइ गया। प्रणाम चाची। खुश रहा भैया, जिया नीके रहा, जल्दी से दुल्हनिया आवे। अच्छा हे जीजी, अब हम चलत हई, जा खाना वाना दिया भैया का, कामे पर से आए हैं। ए माई, आज हमार सैलरी मिली बा। अच्छा, सैलरिया मिल गए भैया, केतनी मिली बा? ए माई, जब हर महीनवा 2 लाख मिलत है, तो अब की महीनवा में 2 लाख मिली बा। लिया माई, ले जा धरा, आपन जहाँ खर्चा करे के होए तहाँ खर्चा किहू। आ चला, भूख लाग बा, खाना वाना दिया खाई। ठीक बा भैया, जा तू हाथ मुँह धोए के आवा, आ हम खाना परसत है। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। बाबा प्रणाम। खुश रहा दुलहिन, जिया नीके रहा। कहाँ गए बनवारी भैया? वही तो नाय है, कहूँ बहिरियान है। कौनो काम हुआ तो बतावा बाबा, हमहिन से। ए बाबा, खड़ा का होया, बैठी जा। कहा बाबा, कौनो जरूरी काम बा का हमरे झिनकू बप्पा से? बहुत जरूरी हुआ तो हमसे बताए दिया, हम बताए दिया भाई। का बताई बच्चा, अपने बिटिया के बियाह फाने है, अब बियाह में बड़ा दान दहेज दिए के पड़त बा, वही के मारा अपन खेतवा हम बेचैया है 1 बीघा। तो कहत रहन बनवारी भैया होते तो उनसे समझ लीत, अगर पैसा वैसा हुए तो लिखाई लिया तोहरे सब, का करे दूसरे के कहे जाई। त बाबा केतने में दिया था खेतवा? ये बच्चा, 6.5 लाख रेट लगाए है। चला ठीक बा बाबा, अब्बे अइहें हमरे झिनकू बप्पा तो उनसे समझ के तो हम आपका बताउब। ठीक बा बच्चा, जैसे होए तैसे हमका 1-2 दिन में बताए दिहू, नहीं हम दूसरे केहू से कही फिर। नहीं बाबा, जैसे होए तैसे हम बिहान सबेरे ही तुमका बताउब। ठीक बा बच्चा, फिर हम चलत हई। ला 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 ला। बेटवा के बियाह तो फिक्स होइ गवा। अब सोचत हई यही लागे चारी वारी बयाना बट्टा दई दी। पैसा तो कुल बयाना बट्टा कइन दिहन, अब एक ठो और केस्टा बुक कई दी। अरे एकलौता बेटवा के बियाह करत हई, खूब ठाट से बियाह करब कि हुआँ मजाक आटे। बढ़िया तगड़ा वाला 25-30 हजार वाला ऑर्केस्ट्रा बुक करब। अब बढ़िया चार छह नचनिया आवे नाचे खूब गम गमाई के। ए हाँ, इहे वाला नंबरवा तो हुए। लावा मिलाई यही लागे ऑर्केस्ट्रा बुक कई दी। कहो हे, हे झिनकू बप्पा, का बा, कवन ऑर्केस्ट्रा बुक करत है? अरे मलकिन, बेटवा के बियाह करत हई, ऑर्केस्ट्रा वाला लइके जाब ना, तो बुक कई दी। सुना, बहुत ज्यादा उछरा ना, ऑर्केस्ट्रा फार्केस्ट्रा ना बुक होए, जाना कि नहीं? अरे यार मलकिन, ये का कहत ही? पहिले उठी बेटवा के बियाह करत हई, तिनची धूमधाम से करब, चार मनई दिया खाए, कहाँ कि हाँ फलाने बेटवा के बियाह किहिन, धूमधाम से बियाह करबै, ऐसे ना है। कहाँ पैसवा बाटे? ऑर्केस्ट्रा बुक करत है, धूमधाम से बियाह करत है। का है? पैसवा बाई ना है, बेटवा जौन कमाई के लावत बा हर महीने में। अबहीं कलिहा दिहिस तुमका 2 लाख। ओकरे 2 लाख के चक्कर में ना रहे, 2 लाख हो, अब पिछला महीना के 2 लाख रही। अब हमार गहना वहना जौन रहा, कुल बेच बाच के हम खरीद दिहन जमीन 1 बीघा। ओहो मलकिन, मोरे बियाह परा बा, और तू जा खेत खरीद लिहू, कुल पैसा फूंक दिहू, अब बियाहवा कैसे होए? अरे बड़के बेटवा के बियाह करत हई, तिनची धूमधाम से करब कि हुआँ वैसे होई जाए। धूमधाम ना तो घूम घाम से करे के बा, मंदिर में बियाह करबे। का कहू मलकिन, मंदिर में बियाह करबू? और का, कोर्ट मैरिज कराई दियब, ओकरे बाद मंदिर में लाके जयमाल डराई दियब और लियाई लाउब पतोह। ज्यादा पैसा वैसा खर्चा करे के जरूरत ही नहीं ने। ओहो मलकिन, ई बतावा, तू मंदिर में बियाह कई देबू बेटवा का, कवन इज्जत हमार रह जाए? चार मनई का कहिहैं? का कहिहैं चार मनई? का हमरे घटे घटा रहे, चार मनई आए के दई जइहैं? अरे खेत बारी लई लिया था, बिहान के बेटवन के कामे आए। और रुपया फूंक दिया बा फालतू में, कौन फायदा मिले? पतोहिया घरे आए जाए तो बढ़िया धूमधाम से प्रीत भोज कई दिया, खवाए पियाए दिया, बस बात खत्म। और ज्यादा नौटंकी करे के नहीं ना। चला ठीक बा, जवन मन कहे तवन करा। कहियो हमार चली ही तोहरे आगे कि आजे चली? तब ठीक बाटे, जा पंडित जी का जनाए आवा, अब बिहान मंदिरे पाए जइहैं। चल के वहीं बियाह कइके दुलहिन लियाइ लाउब। अरे अरे कारी कोयलिया करिया तोहरी जटिया हो, कोइलरिया जू मोरे पहिला बियहवा नेवता दइ आवा हो। अरे अरे कारी कोयलिया करिया तोहरी जटिया हो, कोइलरिया जू मोरे पहिला बियहवा नेवता दइ आवा हो। आइ गए अरगना, आइ गए परगना, औरु नानी आउर हो, कोइलरिया का नाही आए हो बीरना भैया, जेना से मैं रूठ्याऊँ हो। आइ गए अरगना, आइ गए परगना, और नानी आउर हो। कोइलरिया का नाही आए हो बीरना भैया, जेना से मैं रूठ्याऊँ हो। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पयलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पयलिया। पापा भी छूट गए, मम्मी भी छूट गई, आइ गयू ससुर जी की गलियां हो, बाजे ना पयलिया। पापा भी छूट गए, मम्मी भी छूट गई, आइ गयू ससुर जी की गलियां हो, बाजे ना पयलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पयलिया। अरे तो दुलहिन ऐसे खड़ियाए रहबू हमरे नतोहिया का कि परछबो वरछबो करबू? हाँ बड़की जीजी, परछ लिया अपने पतोहिया के, लइके जा भीतर करा। एतनी सुंदरी बाटे ना, सबका नजर लागि जाए। हाँ, उहे तो कहत है, देखती ना है टोला पड़ोस के मेहरारू कैसे टुकुर टुकुर लखती हैं, सब तकती नहीं है, सोचत होइहैं गजब एतनी सुंदर पतोह पाइ गई मोटका। अरे तो अम्मा, लाखों में एक पतोह लइके आए है, कौनो हुआ मामूली बात हुआ? हाँ तो परछा दुलहिनिया, लइके चला भीतर आवा, ना केहू नजर वजर लाग जाए तो उहो जहमत होए। परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछै चली है सासु सोहागिनी, परछन चली है सासु सोहागिनी। हिलावै लगी हो मुसरा धीरे धीरे, हिलावै लगी हो मुसरा धीरे धीरे। परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला बहिनी, परछन वरछन तो होइ गवा, अब लइ चला हमरे पतोहिया के भीतर आवा। हे छोटका, सुपा उपा लावा हमका दिया, अब लइ जा अपने पतोहिया के कोठरिया में का आवा। चाची हुआ जा तू पहुँचाए आवा, तोहरे रहते हम का जाई। चला दुलहिन चला, चला भीतर आई तुमका। ना एतनी सुंदर है कि टोना वोना मारि दे, उहो जहमत होई। हाँ? लिया दुलहिन, तोहार कमरा आइगा, अब बैठा आराम करा, आ जाई हम बाहरे देखी काम। जी चाची जी। ए झिनकू भैया, अब हम जात हई, लिया सम्हारा आपन दुलहिन। का चाची, तहूँ मजाक करत ही? का मजाक करत हई भैया, अब लाए है दुलहिनिया, सम्हारबा ना? खड़ी का है मालकिन, बैठा। हाँ? चली भैया, रेडी होइ जाई, ड्यूटी जाए के बा। का बताई भैया, नवा नवा बियाह भा बा, मेहरारू छोड़ के जाए के त नाय मन कहत, लेकिन अब ड्यूटिया त करे जाइन का परे। मेहरारू का अपने हम एतना मोहाई थी भैया कि देखा, जब से हम बियाह में शेरवानी पहिरेन, तब से शेरवानी ना उतारी है। हाँ। आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना, हाय, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बन के, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। सुना हे जी, ई गौनई गाए काम ना चले, जाना कि नाय? कुछ सामान लावे के बाटे, बताइ दिया था, आज लेहे आया। अच्छा, काव काव लावे के बा मालकिन? देखा, हमार फेस पाउडर खतम होइ ग बा, आईलाइनर खतम होइ ग बा, फेशियल खतम होइ ग बा, और मस्कारा, फाउंडेशन, लिपस्टिक, बिंदी, सेंदूर, सेंदूरवा त हइये बाटे, ओका कहाँ ज्यादा लगउबे करी थी, काजर, लिप ग्लॉस और लिपस्टिक, बढ़िया ब्रांडेड वाला सामान लिहा, लक्मी वाला सब। एक डिब्बी ब्लीचिंग क्रीम लाई दिहा, हाथे गोड़े में लगावे के ताई। कुल सामान लिख दिया था पर्ची में और जाए के ले आया। ए मालकिन, जवन जवन सामानवा लावे के बाटे, एका कुल हमसे जिन बतावा, जाए के हमरे माई से कहा, वही कुल लइहैं। अरे उछिन्नी गाड़ू, बियाहवा तुहसे भवा बा, तुहसे कहब कि तोहरे माई से कहे जाबे? नाही मालकिन, बियाहवा भले हमसे भवा तोहार, लेकिन हमार मालकिन हमार माइन है। हमरे माई से जवन लेक हुए, तवन ओनही जाए कही, ओनही पैसा देहे है, ओनही लाई देई है। लागत बा बहिनी, एकदम घोचुए मनसेधू पाए है का? अच्छा, तो एकरे माने तोहरे माइन का चलत है का यही घर में? हाँ मालकिन, हमरे घर के मालकिन हमार माइन हुए, हमार माई जवन कहत उहे हुअत है। पैसा हम कमा के लाके दे दी थी, हमार माई जहाँ खर्चा करे के रहत तवन खर्चा करत, और जेकरी ताई जवन लावे के रहत वनही खरीद के लावत ही। तो तुहे जवन जवन चाही जाए हमरे माई से बताई दी, लाई देई है। चला फिर ठीक बा, जा तू, अब्बे जाए कही तोहरे माई से। ई दशा देखा हो बहिनी, आजकल के मॉडर्न जमाना में ये बड़का श्रवण कुमार बनाए हैं, माई के कहे में चलत है। रहा उछिन्नी गाड़ू, जवन बड़का तू अपने माई का आज्ञाकारी बनाए है ना, तोहरे माई के से तोहर पिंड छड़ाई लिहन, त कहे वही लागे। हैं, बड़की मालकिन बनी है मोटका। अब हमका जवन लिए हुए, इनसे उछिन्नी गाड़ू से कहब त ये ना लइहैं, जाए इनके माई से कही तब लइहैं। का उछिन्नी गाड़ू, जबले तुमका अपने बस में ना कइ लेब ना, तबले हमरा चैन ना आई ना। हैं, अबले अपने माई कहे में चलत रहे, अब तू हमरे कहे में चलबा। जबले बहिनी अपने मनसेधू के बस में ना करब, तबले जान लिया हमार कौनो कामे न बने। कुछ हमें लावे के, मंगावे के रहे बहिनी, कुछ खाए पिए के मन कहे, ना और कौनो बाती रहे। इनसे कहब उछिन्नी गाड़ू से, ते कहिहैं जा हमरे माई से कहा। चाट चाउमीन लावे के होए, चाट वाट खाए के मन कहे, कहियो बहिनी, वैसे बहिनी हम घर के ज्यादा खाई थी ना, बहरवे खाई थी। और रोज रोज मंगाऊ बहिनी, तो इनका माई लाई लाई देइहैं हमका। बुढ़िया वैसे खुसटी हुआ थी। कही के गवाया है, कमाए कमाए अपने माई दिया तहाँ तो जात है कहबे, लउबे करिहैं। कोयल बिना बगिया ना सोहई राजा, कोयल बिना, कोयल बिना बगिया ना सोहई राजा, कोयल बिना। भाई भतीजा बिना नैहरो न सोहे, भाई भतीजा बिना नैहरो न सोहे, भाई भतीजा बिना हो, भाई भतीजा बिना नैहरो न सोहे। सेनुरा बिना, सेनुरा बिना मंगिया ना सोहई राजा, सेनुरा बिना, सेनुरा बिना मंगिया ना सोहई राजा, सेनुरा बिना। कोयल बिना बगिया ना सोहई राजा, कोयल बिना। चला बहिनी, बेटवा के बियाह कई दिहन, पतोह आवे लागी हमार। अब बहिनी हमें कौनो टेंशन नाई ना। हाँ बहिनी, जान लिया करमवा नीक करे रहन, मनसेधुओ लायकदार पाए गेन, बेटउओ लायकदार पाए गेन बहिनी। आ लागत बा बहिनी पतोहियो लायकदार पाए है। बेटवा के बियाह नाई किहे रहन बहिनी, त सबेरे 4 बजे उठ के झुझु झुझु करे पड़ता रहा। कहूँ खन गोबर बहाई, खन चूल्हा चौका देखी, खन बनाई खवाई, फिर खन कोयर पाती लावे जाई। अब बहिनी पतोह आई गए, खाना पीना बनाई के दे दिया था, चाय नाश्ता टाइम टाइम पे बनाई के दे दिया, आराम से बहिनी खाई ली थी, अपन बहरे टहल कई ली थी। एक बात त बा बहिनी, जब से पतोहू के हाथे के बनावा खाए लागे नीक नीक, तब से बहिनी ढेर मोटा आई गयन। देखत ना है बहिनी, ब्लाउजो उलाउजो एकदम कसी गा हमार। हाँ? अम्मा जी, का आए दुलहिन? ए अम्मा जी, हमार मेकअप के कुछ सामान घटा बाटे, बाजार से मंगाई दिया मेकअप का सामान। अच्छा ठीक बाटे, काव काव लावे के बा दुलहिन, बताई दिया हमका। ये अम्मा, हना लिया पर्ची, यही में हम कुल लिखी देहे है जौन जौन लावे के बा। जा दुलहिन, हम तो हई अंगूठा छाप गोगा गाई बसंतक माई। करियवा अच्छा भैंस बराबर बा हमरी ताई। हम का जानबे, हम काव लिखा बा, काव नहीं। तू बताई दिया तिनची मुँह जबानी हमका काव काव लावे के बा, तब हम ले आउब। अम्मा जी, बहुत सामान लावे के बाटे, तू लइ जाबू दुकानदार का दइ देबू, तो दइ देइहैं कुल सामान, तुहका बतावे जरूरत ही न पड़े। वैसे अम्मा तू पुराने जमाना क हुआ, अब आजकल के नवा नवा फैशन चला बा, तो तू का जानबू? फेशियल मंगावे के बा, आईलाइनर लावे के बा, मस्कारा लावे के बाटे, लिपस्टिक लावे के बा, फाउंडेशन लावे के बा, फेशियल लावे के बा, इहे कुल लावे के बा अम्मा। चला ठीक बा दुलहिन, कौनो बात ही नहीं ना। ई बतावा, केतने मा आइ जाए कुल सामानवा? हिया अम्मा, ज्यादा पैसा ना लागे, कुल 10-15 हजार मा आइ जाए। का कहू दुलहिन? 10-15 हजार? हाँ अम्मा जी, 10-15 हजार हम अंदाजा लगा के बताए ही, होइ सकत 16-17 हजार होइ जाए। अरे मोरी मैया रे मैया, बतावा बहिनी, 10-15 हजार का मेकअप मंगावती हईन, पोत के बैठी जइहैं मुँहे मा और 4 दिन मा कुल खतम होइ जाए। 15-15 हजार बहिनी, अगर हर महीने मा हम बचाउब, तो 6 महीना मा एक आधा बीघा जमीन खरीद लियब लड़कन की ताईं अपने। देखा दुलहिन, भगवान तुहका खुदे वतना सुंदर बनाए हैं। देखती नाहीं हो केतना नीक लागत हो देखे मा। बड़ा बड़ा बार देहे हैं भगवान, गोरहर गोरहर गाल देहे हैं, और कमल के पंखुड़िया से ओंठ देहे हैं, कजरारी कजरारी आँखी बाटे, देह एतनी बढ़िया फिट बाय। त दुलहिन तू मेकअप ना करबू तबो नीक लगबू। का करबू मेकअप वेकअप मंगाए के ढेर कुल्ले? कहो अम्मा, ई बतावा, नई नई शादी भई बा हमार, तोहरे गाँव देश के कुल मेहरारू रोज आवा करत हमका देखे, उन्हीं सबके चक्कर में हमार लिपस्टिकिया चुक जाती बा। ई बतावा अम्मा, रोज सब देखे आवे पहुँची रहथिन, अब्बे ना बढ़िया पहिरे ओढ़े रहब, ना सजे बजे रहब, तो सब काव कहिहैं? तोहरे तो बदनामी होई। वोकै तो चिंता ना कर, हमार टोला पड़ोसिन हमका कुछ कहिहैं तो ओसे हम निपट लेबै। अरे इतनी सुंदर तू खुदे है, कौन जरूरी बा मेकअप लगावे का? एक ठो बिंदी लगाई लिया, एक ठो सेंदूर लगाई लिया करा और लिपस्टिक लगाई लिया करा, बात काम खतम। का करबू दुनिया भर के मेकअप मंगाई के पैसा फूकबू? बूढ़ा टूढ़ा नहीं का, जैसे अपना है पुराने जमाना के, हे बड़ी बड़ी बिंदी लगाई लेइहैं, जूड़ा बांधी लेइहैं, वैसे सोचत ही पतोहिया रहा है। बतावा, अबई हमार उमर बाटे, नई नई शादी भई बा, हम ना मेकअप करब तो का ये मेकअप करिहैं? उनसे उछिन्नी गाड़ू से कहन कि हमरी ताईं कुल सामान लाई दिया मेकअप का, तो कहिन जा हमरे माई से कहियो। इनके माई से कहत है, तो कहत है कि मेकअप अबई ना लगावा। बतावा बहिनी, ये से केहू सास कहत ही? घबराई ना बूढ़ा टूढ़ा, जौन बेटवा कमाही बटोर बटोर धरत यहाँ, बड़की मलकाई झारत यहाँ, अब इनके मलकाई हम छड़ाउब। मलकाई करत यहाँ, मलकाई करे, वैसे हमें दिक्कत ही नहीं ना, लेकिन का हम आपन शौक न पूरी करब? मनसेधू हमार कमात बाटे, आ जब तक अपने मनसेधू से आपन कुल खर्चा लियब ना, तबले अब हमरे चैन बाय ना। खेत खरीदत हई बूढ़ा, खेत खरीदत हैं, जैसे लागत बा खेत बारी कुल लइके जइहैं, हमरे सब खेत बारी लइके जाबे। अरे बहिनी, जब शौक से खाई न पावे, शौक से पहिरी न पावे, शौक से जी न पावे, त कवन फायदा बा खेतई बारी खरीदे? अरे बहिनी, हमार जेठनिया कंजूसी कई के भाली एतना बड़ा महल बनवाए लेहे बाटे। पहिले त बहिनी पैसा बटोर बटोर बेटवा के पढ़ाई लिखाई, एक एक पैसा सेज के, एक चवन्नी खर्चा नाय करत रही बहिनी। हमरे सब बाजारी जाई, चाट चाउमीन गोलगप्पा खूब खाई दबाई के, साग सब्जी लाई बने बने खाई, पनीर बने बने खाई। आई हमार जेठान उहे बहिनी नून भात साग भात खाए खाए गुजारा कई लेती रहिन। ई बा कि लड़कन का पढ़ाइन, बेटवा का अपने पढ़ाइन बहिनी, रुपया खर्चा कई के पढ़ाई पैसा खर्चा किहिन। और उहे देखा आज बेटवा इनके सरकारी नौकरी करत बा, 2 लाख महीना कमात है। हमरे सबके बेटवा बहिनी दहिजरा के पूते उखल पारे लायक हैं। ए नहीं त न पढ़िन लिखिन, पढ़िन बहिनी न लिखिन, उछिन्नी गाड़े है मेहनत मजूरी करत हैं। और बड़का हमार दरुइयो पिए लाग, कहियो कहियो बीड़ियो फूंकी लियत है। का बताई बहिनी, हमार जियरा जरत है और कुछ नहीं। हमरे सबका बेटवा बहिनी नालायक निकरी गए, आ जीजी एक एक पैसा सेज के अपने बेटवा केतना लायकदार बनाई दिहिन। यह कुल देख के बहिनी बहुत जलन होत रही हमार जीजी से। एकदम बहिनी इनका सुख हमसे देख ही ना जाता रहा। न रात यही टेंशन में हम दुबरान चली जाती रहन कि कैसे बड़की जीजी का खुशी कम करी, हाँ, कैसे इनके रंग में भंग डाई। लेकिन बहिनी, लागत बा अब हमार मनसा पूरी होई जाए, अब हमार करेज जुड़ाए। काहे से बहिनी, बड़की जीजी पतोहिया जीजी खान नाई ना, जतने जीजी सिरजनी है वतने पतोहिया फुकनी पाए हैं। अब्बे त जीजी का मजा आए, भले एक एक पैसा बचावती रही ना, जब पतोहिया फूके तब इनका आँखी खुले। अब मजा लियब हम। अच्छा तो भैया बहिनी दीदी लोग, आज का कहानी यहीं तक। अब आगे का कहानी देखे के ताईं इंतजार करा वीडियो के अगले भाग के। अब आज का कहानी नीक लाग होए तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब, अब प्यार भरा कमेंट लिखे के जिन भुलावत जाए। तो चलत हई, फिर मिला जाए यही वीडियो के अगले भाग के साथे। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें अंजू कार्टून कॉमेडी चैनल।